भैया, एक बात और कहे के रही, ओका बहुत जरूरी बात है, लेकिन हम सोची थे कि ओसे पहिले एक ठो किस्सा सुनाई दी। एक ठो गाँव है अवध में, कलेक्टरगंज, और ओके किस्सा ई रहा कि एक दिन दुई जने लपका जात रहे, भागा एकदम सरपट, और पीछे पीछे दुई चार मनई उनके लाग रहे। उन्हें लागत रहा कि ये भागत है तो जरूर कुछ न कुछ लइके भाग होइहैं, कोनो जरूरी चीज है, इनके पीछे लाग लेक जरूरत है। तो वो दौड़ाए लीन उन्हें। अब वो सरपट भागा जाए, वहर से चार जने यह गाँव से निकरे, वहर घर से निकरे, यहर से निकरे, और उनके पीछे पूरा झुंड एकदम चलि परा, सब सरपट भागा जाते। केहू जानत नाई रहा कि काहे भागत है, केहू पूछे के टाइमो नाई रहा कि पूछ लें कि भाई, ये जौन दौड़ाए हो, ये काहे दौड़ाए हो के मनई का। लेकिन सब पूरा गाँव, एक जने पेड़े बैठा रहे, वो कूद परे झम से और वोनहू दौड़े लागे। सब दौड़त रहे एक दूसरे के पीछे। वहर से छंगू पंडित आवत रहे। छंगू पंडित चूँकि सामने परि गए, तो जो भागत रहे, वे रुक गए एक सेकंड, कहिन, "पाए लागी पंडित जी।" तब तक तो छंगू उनके हाथ पकड़ लीन, कहिन, "काहे भागत हो?" तब तक बाकी गाँव वाले जे रहे, वनहू पहुँच के पूरा घेरा डाल लीन। अब वे सब फंस गए, तो पूछिन कि "भाई, काहे भागत रहे हो तू?" तो कहिन कि "अरे, कुछ बहुत जरूरी काम हमें समझ में आए, हमारे हम भागेन।" तो कहें, "कौन जरूरी काम?" कहें, "एक चीज है, वह के बचाए लेक है, बहुत जरूरी है।" कहें, "काव बचावे के तुहें, यस कौन चीज होई गए? हम जानी थे कि तू दिल्ली अबहीं गए रहे हो, लौट के आए हो है, लेकिन यस कौन चीज दिल्ली में तुहें मिली गए कि तू ओका बचावे में लाग हो? पूरा हियाँ देश के पुलिस लाग है, सेना लाग है, फौज लाग है, उ तोहरे बचाए बची?" तो वो कहें, "तू जनते हो ना।" कहें, "निकारो का दिखाओ।" वो झोरा में हाथ डारिन और निकाल के दीन छंगू पंडित का। एक ठो किताब रही। छंगू पंडित कहिन, "ई का हो? ई तो गीता होए, ई तो सब जगह, एका बचावे कौन जरूरत?" कहें, "नाहीं पंडित, यह तो तू नाहीं समझते हो, हम दिल्लिया गए रहेन, सुनेन कि एका ओके सब मिली के राष्ट्रीय पोथी बनावे में लाग हैं, कि जब राष्ट्रीय पोथी होई जाई, तो जौन राष्ट्रीय होई जात है, ओके का हाल होत है, तू देखो, जहाँ कमल खिलत रहा, वहाँ बहेया लाग है, जहाँ शेर रहत रहे, वो सब गायबे होई गए। तो जौन चीज राष्ट्रीय भय, ओके केउ पुछत्तर नाहीं रहत, ओके पूरा देश है गुणगान गावत है, फोटो छपत है, ओके केउ अता पता नाहीं मिलत, कहूँ गीतवे को उहो हाल न होई जाए।" छंगू पंडित बहुत जोर से हंसे, कहे, "तोरे सब एक दाई दिल्ली जात हो, तोहार दिमागे खराब होई जात है। अगली बार से जायो तो पूछ के और दिशा निकरवाई के जायो, ऐसे उल्टे सीधे दिन न यात्रा कीन करो।" कहें, "देखो पंडित, अब ई तू अंधविश्वास न फैलाओ, हम जाब तो जरूर, और जौन गलत होई, सही होई, वो आइके बतइबो करब, लेकिन ई सब जौन गउँवा वाले दौराए रहे, ई ठीक ना है, इन्हें समझाओ, ये समझते ना है कोनो बात, बहुत राष्ट्रीय महत्व के पोथी है, एका तू धइ ल्यो, हो सकत है बाद में मनई तोहरे लगे पूछत आवे।" अब उ बात जौन हम बहुत जरूरी समझत रहेन कि बताई दी आप सबका, ई अवध पंच जौन है, ई अवधी के यूट्यूब चैनल आए। ए पे बहुत सब चीज आई, जैसन हम पहिले बताए रहेन, तमाम तरह के बात रही, लेकिन सबसे मजेदार और ख़ास बात ई है कि एका आप जब चाहो, जहाँ चाहो, अपने कंप्यूटर पे यूट्यूब में जाए के देख ही सकत हो। अवध पंच नाम से लिखबो तो ओमा आई जाई। और ओपे कोनो ओका सब्सक्राइब कर लियो तो आपके जौन मेल बॉक्स है, वहू में आई जाई कि कब कौन नई चीज एमा आए। तो जैसे जैसे नई चीज आवा करी, आपका पता लागा करी, और तब आप ओका देख लियो, और देख के अगर मन होए तो ओकरे बारे में लिखबो करो, और लिखे के ताई आप एक पता लिख लियो कि अवध पंच, awadhpunch, एक शब्द में, .com, Awadh पंच और @gmail.com, यहू पे ओका भेज सकत हो। तो उ आपके सब्सक्राइब करबो, देखबो, तो हमार आपसे एक रिश्ता बना रही, और उ रिश्तवा हम चाहित है कि ज़्यादा मजबूत होए। ये हमारी कोशिश है कि आपके लगे तक पहुँची, और आप अगर हमरे लगे तक वापस पहुँच जाबो, तो हमें ही पता चली कि हमें काव करे के चाही और कैस करे के चाही, कौन चीज़ बदले के जरूरत है, कौन चीज़ नया करे के जरूरत है। तो तब तक के लिए, अगली बार जब मिली, तब तक के लिए राम राम।